वाह लियो, देखा तेरी मुइली, आवत है फौज फक्कड़। अरे अब देखे हमरे दोनों मिलिन का देख के तान तुरिया। अहिरे मोरी मैया हे, देख रे, जैसे हीरोइन दोनों बनी ही बियाह, अप टू डेट बनी गए। ऐसे पहले इतना स्मार्ट ना देखे हो, यानी कोयली मोइली कही रे, दादा, जैसे बियाह अप टू डेट। कहाँ जात रे कोयली मोइली? दादा रे दादा, पोजीशनवा देखो। इनका यहाँ आदत है, देखियो, दतला बटुआ की। कैसे हवा हो गई सब हमरे लोग का देख के। का रे बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, इतना मुँह ना बाऊ, नहीं माछी हल जाई। अरे हे ललकी, देखी नहीं है, तनी रंग रूप देख, आपन नाई निहारी पावत है, पहिनवा ओढ़वा देख रे। हमारे जीजी, हम तो वैसे देख के बौरानी है, परस टांगे ही परस, पढ़ी लिखी बनत ही, चाहे कुछ अच्छा ना जाना। हे हमार बड़की जीजी, अरे कुल हमरे पतोह देख के बदलत ही नन। सही। तब और का, तोरे पतोह तो दास देती है साइज। इन्हें सोचती कहूँ शहर कहर के कहान के लोग गाँव का। ए कोयली मिली, कहूँ नौकरी वोकरी लागे का तो नन का। अच्छा ही बता दे तुला बुआ, हम जानी थे जौन मेरे के तोरे लोग में खुसुर फुसुर हुआ था ना, जान पता कौनो नवा काम कर दिया ना। अरस परस टांगे ही जान पता जैसे नौकरी चाकरी करत ही। सबसे ढेर लागत तोहरे ही खलत है। काहे मने वनही खलत है, मने ऐसन काम ना करो कि जगह सही हुए। हाँ, मने दादा इहउ ना कहा, अरस परस टांग के निकरत ही, शर्मो नहीं लागत है। हाँ, जान परत है कितनी बड़ी नौकरी पाई गई है। हाय रे बापा, ई बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, हे दतुला बुआ, मने जे नौकरी चाकरी करत ही परस टांगत है। अपना जीवन में तोहरे लोग टांगे पाई नहीं तो आने कहबे करबू, हमरे लोग का मर्द खरीद के टंगावत है तो टांगत। वो देखा भौजी लोग, मने जान पड़ा था कि हमार मरद हमें टंगावते ना, इतना ताना मारत ही। लेकिन हम जानबूझ के नहीं टांगी थे, कोनो नौकरी करी थे का कि चली दुनिया हंसे हमें देख के हम टांगी। अब वही तोहरे तो टंगाऊ तो हमरे लोग का ना टंगावत है तो ताना मारबे करिए, सुनबे करब। तो कोनो नौकरी करे वाली नहीं परस टांग सकत ही, सभे टांग सकत है, अपन जरूरी चीज कहाँ के उधार है। हाँ, मने मोबाइल भाई, और रुमाल भाई, अब तनिक भर मूड़े दर्द दवाई भाई, तनिक भर छोटका शीशा, कंघी, लाली लिपस्टिक धइ लेत हई, जरूरत पड़त है कहूँ जा, तनिक पोत पात ले, तब फिर से मुँह देख लो जाई। कोनो जरूरी ना है कि नौकरी वाली टांग के चला। परस का मतलब होता कि हर कोई टांग सकत है। अब कुछ ना होई, देखना ये पता है, देख के तोहरे लोग बदलत है। हो देख रे कोयली दीदी, उनका देख के हमरे लोग बदली थे, हग्गा तो हग्गा, वो मुता तो मुता। हम नहीं समझ पाई थे कि आखिर तुम हमरे दोनों बहनियन का देखे ऐसा काहे के सवाल जरा था। अरे जो चार अक्षर पढ़े हुए तो दोनों बहन तो जिया नहीं देती कहो। हाँ तो इहो जान ले बड़की माई, आस पास दुनिया में नहीं है मेहरारू टांगती, कोनो जरूरी नहीं नुकुरिये वाली आपन सब पूरा कर। हम तो पतोह देख के नहीं बदली था। मने भौजी लोग देखत ही, हियाँ गाँव में रोड नाहीं सही है, वही कच्ची महिया कीच काच में चलत है, अगर पानी बरस जाए तो बिदबिदाए जात है रोड। और जे सहरा कहरा रहत ही तेकर दांत देत ही। दखिना भौजी पतोहिया भला है कन्हैया चल पाई, आरसीसी ही रोड पर चलत ही, तो ओकर दांत देत ही इनके लोग। ऐसा का मतलब? वो आरसीसी रोड पर चली ही तो हम कन्हैया चला? रोडवा से गालियाँ ना दिया ना। हाँ, नहीं तो जात रहे आज बाजारे, वहाँ टोक दिए इनके लोग। ए भौजी लोग देख लिया, चाहे कत्था रंग का लिपस्टिक लगावत ही दखिना भौजी पतोह, और ना कत्था रंग का लइका आई इन्हों लोग तो कहो का। हाँ, नहीं भला लड़के पोतत रही कुल बिहवा। हाँ। अरे हमारे जीजी यही मारा बजरिए जात ही कि जाई जौन जौन मेरे ओकर सामान है कुल लई आई। वही से तो सीखते ही गुंडा। ए छोटकी काकी, बहिर ना आए है। काहे तोरे पतोहिया सीखी था? वो के हो सिखा ली जनो न देख के सिखा। वो कुछ हुआ। देख के देखी नहीं, ये पतोहिया बदलत ही। हाँ, हाँ, भाई, वही पतोहिया देख के तो बदलता है, बड़ी बात आवत, बड़की मामा जल्दी करके, जल्दी करके ऐसे बोल देती ना। पर के उजर जाए। मने आजकल वही मोबाइल में ही हमरे लोग देख देख का नहीं बदली था। ये तो बात सही है। जब से वह मोबाइल चला, अब गाँव गढ़ी के कुल भी स्मार्ट हो गई। नहीं तो जब मोबाइल नहीं रहा, तो ही बड़ मने घेरे लटक लटक फैशन सीखा। हाँ, तो वह, अब हमरे लोग का कहे लाग ना है कि ना देख के बदलत ही, ना देख के बदलत ही। हमरे लोग क्यों देख के ना बदली? हमरे लोग मोबाइल में ही देख देख होशियार बनी थे। अब हमरन के जान गए कौने रंग के कपड़ा कैसे पहिने खाए, कैसे अरस परस टांगे खाए, कैसे बाल बांधे खाए। कुल तीज त्योहार वही से सीखी था। आई जौन बिहवा उहवा में हरदिया मेहदिया कुल होए लाग, एक्टिंग कई के फोटो वोटो खिंचावा जात है, उ कुल वही मोबाइल में यूट्यूब पर देख देख सब कर। जौन कुल यूट्यूब पर वीडियो बनाए के घुसर घुसर वही कमावा करत ही, उन्होंने सीखी था। अब केहू पतो है तोहर ना हमरे लोग से ना जोड़ा। हाँ, नहीं तो। तोहरे लोग का बदा हो तो मोबाइल में देख के बदल जा। ए कोयली मिली, बजरिया जाते का वाना जात ही? शॉपिंग करे और का करे? जाई था अपन जौन जौन मन कही लिया वही करब। सखी सहेलर का देख के नाई शॉपिंग कई जात, अपने पति का पसीना देख के शॉपिंग कई जात है। तब और का, जितना उनका कमाई रहे वही हिसाबन बाजार होत है। हाँ, हमरे लोग अपने मर्द का कमाई देखत रहे, जौन हिसाब से कमाते वही हिसाब से दादा दू ठो लुगा लइके साल भर चलाई थे। तोहरे लोग के जमाना में दो लोग हम साल भर काट जात, हम लोग का जमाना दूसर है। तोहरे लोग जौन साड़ी सूड़ी पहिन के साल भर काटत रहे, उ साड़ी ये बौनी पौनी कई जात है। बियाह गौने कामे काजे में। अब वही जमाना ना आए बड़की माई। ए, ददई, मुइली तो एकदम मार बनी बा जैसे हेमा मालिनिया, उ फ्री आंचल लेके सड़िया, दादा लहराए वाला। अब जही देखत ही ऐसे पहिनत ही। सोचत ही कि ऐसे पहिने बड़ा मनई लागत। तब और का, इतना जनती बड़ा मनई, तब बड़ा मनई। अच्छा हे बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, दतुला बुआ, तोहरे बहुत टेवा आवत है। बड़ मनई है ना का खाली चाहिए कथी का रहा। उनसे बढ़िया फैशन हमरे लोग करी थे। तो ई तो बात सही है, बड़ मनइये तो अब सादा गोदा रहे लागे। अब बड़ मनइये बेचारे वैसे है सोच ली कि हमरे लोग अब सादा है गोदा में काम चलाओ, जब दुनिया उन्हीं नकल करे लाग, तो वो अपना बदल दीन कुल का करें। हाँ, हाँ, कुल वही बड़ मनइये ना का अधिकार है, उन्हें सिंह पूछो तो के तो जीव जान है नहीं। पहले सब माई कहाँ, अम्मा कहाँ, दादा कहाँ, मम्मी मम्मी, गाँव भर अपने लड़कन का सिखाए दिया, मम्मी कहो, पापा कहो। बच्चों रे बउरहिया के, अब का बड़ मनइया मम्मा कहवावे लागे, लड़कियन का कहा था मम्मा, अपने मम्मी का। तो का करे भौजी लोग, जब दुनिया मम्मी पापा कहवावे लाग, तो वह मम्मा कहवावे करे महतारी का। देखा करो, अबहीं गाँव में कुछ दिन में मम्मा मम्मा करे लगे हैं लड़के। अपने गाँव में एक दुई मनई अगर मम्मा कहवावे लागिन, बड़ मनई लोग गाँव में लड़कन का, तो देख लियो घर घर मम्मा मम्मा होए लागी। अब लड़के मम्मी के जगह कहिए मम्मा। हो आज से 7 बरिस से हम कहवाई थे अपने बेटवा का कि हम कहा कर मम्मा। केहू देख के नाहीं बदलन, हाँ, हाँ। हाँ, और चाहे डैडी घास छुआला, हाँ, बाप चाहे घसिए छुआला, चाहे चुनावे पेंट लगावे, लड़के कहे लगे हैं डैडी। तो का भाई लड़के ना कहा, का लड़कन का अधिकार ना है कुछ कहा, का हमार लड़का हमार मम्मी के जगह मम्मा कहा था, तो कहू का लागे? हाँ, हमरे नैहरे वहीं देखी था, एक घर इतना बड़ मनई सब ही, उनका कुल लड़के मम्मा, डैड, डैडा, डैडी, ये कुल बाप महतारी कुल कहा था। तो ऐसे हमरे लोग कम ना है, कहवाइब तो। अच्छा, धना वाला से उन्हीं बरोबर ही का? उन्हीं के घर के लड़कन इतना पढ़े लिखे होबू का? नहीं रे बड़की माँ, उनके घर का बिटिया में बुलेट चलावे थी, माँ 2.5-2.5, 3-3 लाख का मोटरसाइकिल। अब का बोला, सबके घरे चरपहिया है। तब वह तो कहा जात है, आखिर बच्चा लोग के नीके बजा कहा जात है। केहू दांज नाई दिए चाहे, अपने पति के पसीने का देख लियो, कौने लायक उनका औकात है, वही हिसाब से चलो। जनमे दियो आवेली बड़की माई तोहरे लोग। हाँ, कहाँ जात रहन हम लोग, कहाँ रोक दी, रोक ली, हाँ? अरे तो हमरहू लोग तो पोखरवा तक आए रहन, जाई था पोखरा पहिया, तनी भर भसीड़ वसीड़ खोद खाद के लइबा, आज साँझे भसीड़ के तरकारी बनी। ये तो तोहरे लोग का है, जाबू कहियो कहियो पोखरा महिया डुबकी लगा गढ़ा में से खोट लेबू साग कर मुँह, और फिर चली जाबू तालाबे महिया, वहाँ से उखाड़ के लेबू भसीड़। जुगड़वे से तरकारी बनत है। हाँ, तो वह तो कही थे कि हमरे लोग जिंदगी भर केहू दांज नाई दिया, हमरन के अपने हिसाब से जीत है। हाँ दादा, जो तो दांज देवे लागे तो मर्द जेबी में चवन्नी नहीं रह जात। जैसन जेकर सोच रहा था तैसन के बनत चला जात है। जब हरदम बचावे बचावे सोचबू, दलिद्दरपना सोचबू तो दलिद्दरे रह। हमरे एक जने पंडित रहे गाँव में, शास्त्री वास्त्री रहे, हाथ वाथ देखे, माथा वाथा लीलार देख के बतावे कहे, जैसी जिसकी सोच वैसी वो बन जाता है। यही मारा कहे ख्वाब जौन होता है ऊंचा रखो, यानी ऊंचा बढ़त जाओ। बहुत जनी ही जैसे कुछ होई तैसे अपन विपत रोवे बैठ जाइए, विपत रोवे से और विपत बाढ़त है। हाँ, सही कहा थी हमरे मोली। हमरे यहाँ शास्त्री जी जौन मुनि जी पंडित जी रहे ना, कहाँ कि हरदम अपन विपत और विपत के रोना नाहीं केहू रोवे चाही। कहाँ कि बाजी बाजी विपतिया जे रोवे थी, तेकर घर में विपतिया रह जाता बलिया बलिया। यही मारा कहा कि ऐसन ऐसन बात बतुआ कि जौने से कन को एनर्जी पॉजिटिव बोले। हाँ, ओकर तो कहे एनर्जी निगेटिव ना आवे घर में। जब जानते नहीं हो तब का कहे डाले छे। ए कुल तो हमरे पतोहिया बहुत जानती कान का पॉजिटिव और निगेटिव को क्रिएटिव हो करैली। एका ना जानती दिना रतिया तोहरे लोग के पतोहे चलती रहती, तो वही सिखती कुल पॉजिटिव निगेटिव। नैनकी लोग का जाना। तो ई पॉजिटिव निगेटिव का हो रिया? अरे वो निगेटिव माने बेकार बात, पॉजिटिव माने सही बात। ए भौजी लोग, पहले जमाने में रहा, सब है मती मती सती सती, ओ वती वती लगाई के नाव धराई देत रही सबके। और एको नाव केहू के लड़किन के शुद्ध ना रहत रहा। हाँ, अब बड़ मनइन के सुन सुन जौन निक निक नाव धराई है कि ओकरे नाव का अर्थ ना जाना, लेकिन जरूर धराई दी है। अरे हमारे जीजी ना गति पूछो, हमरे नैहरवा महिया जतना बड़ मनई है, सबके घर का नाव सुन सुन पूरे गाँव के लड़किन के नाव धराए उठा है। और हमरे लोग के देखो, हमार ललका नाव रहा, और हमरे तो दादा, हमरो तो देखते नहीं दखिन, हाँ। और का, सही बात है। हमरे लोग का माई दादा, दादा केहू के नकल नाई करिन करे। हमरे माई दादा यहीं देख लियो, केहू के नकल नाई करिन, दतुला नाव धराए रहे। जब हम नाई समझ पाए थे, तोहरे लोग पोखरे कोर जात हो, तो पोखरे कोर जाती हो। खाली बस बड़ मनइन के नसीहत दे दे, हमरे लोग का जलील करे खातिर खाड़ भाई। बड़ मनइन के घरे आधा से ज्यादा लड़के गोरहर रहत है, मेहरारू गोरहर रहत है। तो बड़ मनइयन के दान दिए तो गोरहर पैदा होए के चाही। यहाँ ले देखो, कैसा दतुलो वो खाला था है। यही बहाना हमरे लोग का सुनावत है कि मने सकलिया करिया लिए हो। फैसला बड़ मनइन का करबू। सोचो जहाँ ऐसन सोच रहे हो घर में पतुआ कैसे टिकी है। सकलिए सूरत हुआ छोटकी काकी पतोहिया लइका आवे कोनो लायक ही। सही बात, हमरे लोग का सकलिए सूरतिया ना है। ओके तो एक छोटकी काकी के पतोहिया से तो लाख गुना होशियार है। बोल लियो। ओ देखो, देखी रे, देखी ना, या तोरे पतोहिया बउरही जानत ही। मने कहो, पहिला मैया, हमार पतोह कहाँ सहियर का हुआ, और तोहरे लोग के नजर में बउरही होई गा हो। तोहरे दोनों जनी जो चली जा सहियरवा में, जाओ चली जाओ घरे 2-4 रोज हंस के उड़ाई दी सब। अब ओका सहरवा नाई केहू हंस के उड़ाई। मने हाँ, वो सहियर में रहे वाली हुए, तो गाँव देहात के कुछ का जाने। तो का वैसे अपन तोहरे लोग तुलना करत ही, नाच देत ही। तो एका जान ले एका बात, देहतवा के लिए हमरे लोग होशियार है, सहरवा में चली जाई तो हमरे लोग का सब बउरहा जानी। और जौन सहरवा से आवत है, देहतवा में आ जाए तो अन्य सब बउरहा जाने लागत है। वो अपने मुल्क के लिए होशियार रहत है। सहियर का एक लड़का आ जाए, अब कुल लड़कन में खेलत कह दे, अब कुल गाँव लड़के उन्हें उल्लुआई दी है। उलवाए के हंसी है कुल गौंवा वाले, पुर्राए दी है। तो उ तो हइया है, शहर के मनइन का गाँव मनई बउरहे जाना। हाँ तो बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी और दतुला बुआ, दिउनो कान खोल के सुन ले। आज की तारीख से हम हमरे बहिनिया मुइली का देख के केहू ई ना कहे कि छोटकी काकी पतोह देख के बदलत ही। अब काऊ केहू कही, उ तो चलवे ढाल बतावत है कि हमरे पतोह देख के बदल जात है। चलो हो दीदी ना, चलो, इनके लोग का बात एक काने सुनो, काने निकाल दो ना, घर मा बवाले बाढ़ी। सही कहे मोइली, आ चलो चली हम। देखे रे ललकी दखिनहिया, दजोए दिए थी। हाँ, और गई जैसे भूत अचक्के महिया। हमार जीजी सब जानत है, दाँज देत ही। जहली हमरे लोग कहीं नाहीं दिया गए, तहली हमरे लोग के पेटे में कलबलात रहा। अब कहि दिया गए, तनी खुजलाहटवा शांत होइ गए। आज चली चलो भौजी लोग ना, चलो भसड़ी एक खोद लावा जाए। जेरा हलुकाए गए तनवा मारी के। फुरे।